का रे ललकी, फिर आइ गए ते? तोका कितना समझाइ के भेजे रहे कि चिजाही जे जौन बोले, बोला जिन करते, अपन तनी मुँह बंद कइ के रखा कर। अरे अम्मा, नैहरवा आ गई तो का होई गवा? अरे ते नैहरवा चाहे रोजे आओ, लेकिन झगड़ा कइ के जिन आओ, हँसी खुशी आवा कर। अरे अम्मा, तू का चाहत बाटी? हमार सास है, जेठान बोलत रहे, मैं सुनत रही, मुँह बंद करे रही। अरे तो तोसी बड़ी है सास जेठान, बोल दी दुई बात तो का होई गवा? जब तोहर सास जेठान बोलत ही, तो तोहर गवैया नाहीं बोलते? अरे अम्मा, ओ नदी जान का बोलती? वो तो अपनी महतारी है, भौजाई तो रहबे करत ही। चाहे कितनो खराब रहा महतारी भौजाई, लेकिन उनके बेटवा है तो नहीं को ओराई बोलिहैं, का तोरे ओराई बोलिहैं? अरे ललका, ई झगड़ा के ताई तो गवैया तोका लेके अलग हो गया है, तो काहे बरे झगड़ा होती बाटे? कहूँ ते गवैया से तो ना झगड़ा करके चली आई बाटे? अरे अम्मा, ज्यादा कुछ नहीं करे बाटे, दुई भरेली मार के चली आई बाटे। हाँ? अरे माई हो, अरे मोरे दादा हो, इनका भतार काटा हो देखा, ये इनका सहूर सिखाए रहे हैं कि जाओ अपने मन से तो दुई भरेली मार के चली आओ। का हो ललका, इहे सहूर तोका सिखाए रहे कि अपने मन से दुई भरेली मार के चली आओ? बेचारे कता गुल्ला उल्ला निकल गया होए तो। अरे अम्मा, निकल गया होए तो निकल गया होए गुल्ली गुल्ला। जब अपने महतारी के भौजाई को बोलिए तो मार के चली आओ करबै, जब हमार कहना करिए तो। अब बतावा, उनका हैया गाड़ को हम बनाए के खवावत पियावत रहे कि उनका अम्मा, उनका भौजी बनाए के खवावत पियावत हैं? तब वो नहीं को ओराई बोलत रही हैं, हमारे ओराई ना बोली हैं। आई खातिर उनका हम दुई भरेली मारे हैं, आने वाले नहीं मारे। ये बुढ़ंचो, ये सहूर सिखाए हैं अपने बिटिया का, ये अपने मनसेधू को मार के भगेरी चली आऊ नैहरे रोज। हाँ? अरे नंदरानी, ई कौन सहूर आटे तोहार, ये अपने मनसेधू दुई भगेरी मार के तो चली आऊ? अरे तो भौजी का करी, वो दोनों गाड़ू हमारे ओराई बोला थी, वो तो अपने माई और भौजी के ओराई बोला थी, ई खातिर मारे हैं। अरे नंदरानी, ई कौनो नीक सहूर ना बाटे कि मनसेधू कुछ बोले तो तोका दुई भरेली मार के नैहरे भागी जा। हमारे तो मनसेधू, हम तो नहीं नैहरे भागी जाए तो मारे के। देखत या अम्मा, कैसे बोल दी बाटी भौजी हमका? तोहार भौजी सही तो कहती बाटी, का गलत कहती बाटी? इस तरह झगड़ा करके मारपीट के अपने मनसेधू के हुआ था नैहरे। अच्छा, अब खड़ी जिन रहा, बैग लगिया जा घरे मा। ये गाँव देश का मनई कुल देखत बाटे, ना हमार कौन इज्जत रह जाई कि जब होए तब इनका बिटिया लेके बैग वैग नैहरे पहुँची रहत है। और सब हमका ताना मारत है, इनके बिटिया जब देखा तब रोज नैहरे पहुँची रहत है, आया है। अरे अम्मा, कौन ये हमरे बारे में जो बोलत है? बताओ तो कौन मुँह है तोड़ दी। अरे तू पहले घर में अपन बैग लेके जा, तो गौवा देशवा वालन का मुँह तोरू। जब कहवावत है तब कहत है गौवा देशवा के जैसन कहत बाटेन। का करे रोज रोज नैहरे आवत भाग भाग झगड़ा करके। अरे अम्मा, अबे तक तो गौवा देशवा के आँखी फूटत रही हमका देख के नैहरे आवे ना। अब तू झरझराई जाबू हमका देख के। तो का करी, तोहर बियाह शादी करे तो का तोहरे ससुर में रहे कि नैहरे में रोज रोज तो का रहे बरे बियाह करे बाटे? ताना उत्तर सुने बरे गाँव देश के हम बियाह करे तो। अरे अम्मा, तो गाँव देश के ज्यादा फिकर बाटे, अपने बिटिया के नहीं फिकर बाटे कि तोहरे बिटिया के ऊपर का बीतत या का ना बीतत बाटे। आ इतना सीधा गवैया हमारे बाटे, ते खुदिन झगड़ालू बाटे, झगड़ा करके भाग जावत है। अच्छा, अब हमसे लड़ जिन, अब आई बाटे लेके बैगवा अंदर चल, नहीं गौवा देश मनई हमका थुकिहैं। सिंगारदानी छोटी है दैया दैया, मेरे खेत में भिंडी भिंडी, मेरे खेत में भिंडी भिंडी, ननदी मोरी डंडी है दैया दैया, सिंगारदानी छोटी है दैया दैया। आ जानती है बहिनी मेरे, हमारे नंद आए हैं अपने नैहरे में झगड़ा लड़ाई करके मनसेधू से, अब अपने मनसेधू को मारी के आई हैं दुई भगेली। अब आई यहाँ बैठी हैं नैहरे में, ये दुआरे, दुआरे छुछुआती रही हैं, ना कौनो काम करिहैं, ना बूत करिहैं। अब आज जहाँ से छुछुआ के कहिहैं भौजी खाना बना बाटे। आ जानू बहिनी है, हम कहे यार तो लुआठ बना के खवाऊ, खाऊ आज छुछुआ खूब। आ जानू बहिनी है, हमार बूढ़ा, बूढ़ा जौन है, उन्हें शुरुए से इनका अपने मन का कई देहे बाटे, न मनसेधू के सेटे, न ही अपने महतारी के सेटे। आ जानू बहिनी है, अपने बिटियन का ई सहूर जिन सिखाऊ कि ससुर जाऊ तो मनसेधू को मार के भाग जाऊ, नाही, उनका अच्छा सहूर सिखाऊ, झगड़ा लड़ाई करके अपने मनई ससुरे में रहती, नैहरे में नाई। कहो दखिनहा, का करती है बहिनी? अरे कुछु नाई मोटका जिज्जी, भैंसियन हमार भूसा खाए रही ही, हमके पियासी हुई है, पानी पियाई देई तनी के। अरे दखिनहा, हम एक बात सुने हैं बहिनी। अरे मोटका जिज्जी, कौन बात सुनो हो? अरे दखिनहा, पूरे गाँव में होत है कि तोहार नंदिया अपने मनसेधू के दुई भगेली मार के चली आई बा नैहरे। हाँ मोटका जिज्जी, सही सुनती बाटू। हमार नंदिया अपने मनसेधू के दुई भगेली मार के चली आई बा नैहरवा में बैठी बा। आ कुछ बोला होला तो हमहू सबे से लड़ी जात है। अरे तो दखिनहा, तोहार बूढ़ा कुछ ना बोलती? अरे मोटका जिज्जी, हमार बूढ़ा का बोलिहैं? हमरे बूढ़ा के मारे नंदिया खुद ही घाव के लेत है। हाँ? अरे दादा, अरे मोरी मैया, ये सब बिटिया केहू के न रहे, जे अपने महतारी के घाव के ले। अरे मोटका जिज्जी, और कौनो काम से आ रहे, बस वैसे नहीं आए रहू? अरे नहीं दखिनहा, कौनो काम से ना आ रहे, हम सुने हैं तो वह तोसे पूछे चली आए हैं। अच्छा ठीक है मोटका जिज्जी, अब हम चलत बाटे, हवे हमार ढेर काम पड़ा बाटे, नहीं बूढ़ा बाजार गए हैं, भाई लौटिहैं तो भाई कुछ काम भरना रहे तो बहुत हमका बोलिहैं। दुलहिन, ए दुलहिन। का भा सासू अम्मा? अरे दुलहिन, ले सब्जी उब्जी लाए, ले जा रखा। ठीक है सासू अम्मा, लावा लइके जाई। अरे दुलहिन, ललकी कहाँ गए? देखाती नाहीं बाटे। अरे अम्मा, हम तो भैंसी के पानी वानी पियावत रहे, हमका नाहीं पता बाटे कहाँ गए बाटी, कहाँ नाहीं। नाहीं केहू किहाँ गए होइहैं, बैठ के बतलात होइहैं। अरे मैं सभी झाड़ करके ये करे आई बाटी, घरे घरे दुआरदारी करे आई बाटी। इनका रुको तो हम बतावत बाटे, कह दे ई लगते अपन लद्दी बद्दी ले लिया, ई लगते यहाँ से निकल लिया। आ जाई देखी तो कहाँ बाटी है, बैठ के झलती बाटी। अरे बहिनी, अरे, जब से ससुरे में मार पीट के नैहरे आई है, तब से हमका कौनो कमवे नाहीं करे खोद बाटे। खाली घूमत ही, खात ही, घूमत ही, खात ही बस। तो जान बहिनी, अरे, जब ससुरे में ना काम करे मन का, तो मनसेधू से झगड़ा करके चला आवे नैहरे, आराम से ही बना बनावन खाए और घूमे। कहो नंदरानी, बहुत नीक सहूर सीखे बाटू। आ ससुरे में मनसेधू के मार पीट के चली आई बाटू नैहरे, आ नैहरे में कौनो न काम बूत करती बाटू, न कुछु नहीं, खाली खाए खाए टहरती बाटू ये दुआरे, ये दुआरे। काहे नौकर लाग बाटे हम सबे बनवे खवावे के? आई नाहीं कहतू कि हाँ, खात बाटे, तो लावा साथे साथे टहल बूत कराई लेई, लेकिन टहल करे के जिन कहा। अब आज के बाद तोका हम बनाउब खवाउब ना, जब काम करबू तो खाबू, और ना करबू तो ना खाबू। नाहीं तो बूढ़ा के गर्ज होए, तोका बनाइए खवाइए, हम तो ना बनाई खवाउब तोका। का रे ललकी, कब से तोका हम हेरत बाटे, आ कहाँ रहे ते? अरे अम्मा, ओनही काकी किहाँ बैठी रहे हैं। आ हियाँ तो छुछुआए आए बाटू, ई नाहीं कहती बाटू कि लावा भौजइया अकेले करती बाटे, साथे साथे काम बूत कराई जाई। आ तोहार इहे सहूर रहे ना, तो ना तोका नैहरवा वाले पूछिए, ना ससुरवा वाले पूछिए, इहे जाने लिहू। आ तोहार बियाह शादी कर दिए बाटे, आ चाहे सुख पड़े, चाहे दुख पड़े, जा हुई अपन झेला, हमरे बस का नाहीं बाटे। आ कैसे ना ताना उत्तर मारी है? काहे ना मारी? तू अपने मनसेधू बतावा दी, भरेली मार के चली आऊ हियाँ। हियाँ ना कौनो काम करती है, ना बूत करती है। हियाँ हुआ टहरती बाटू, कौनो अच्छी बात बाटे? भले सासू अम्मा बोलती बाटी, जा भतार काटा, जा वैसे मनसेधू को मार के आई है भरेली से, जा वैसे भोगे, ना चार लात पावे तो ठीक रहे। ठीक है अम्मा, हम जाते तोरे घरे से, अब आज के बाद हम कबो तोरे घरे नहीं आउब। हाँ जा, जौनो जरूरत नाहीं बा हमरे घरे आवे का, झगड़ा लड़ाई करके। आवे का हो तो अच्छे से आओ, मनसेधू के साथे, नहीं झगड़ा करे की जरूरत ना बा हमरे घरे आवे का। अरे अम्मा, जब हमार माया नाहीं बा तिनको तोरे, तो का करे आउब तोरे घरे? ऐसे बढ़िया हम अपने घरे ना रही। हाँ तो अपने घरे रहा ना, के कहा तू हमरे घरे आवा? यही लगते अपन आए के बैग ले लिया, आ जा यहाँ से निकरा। अब झगड़ा लड़ाई करके हमरे घरे आओगी, बहुत हम तोका चूली पे चढ़ाए रहे ना, तो हम तोका उतारा जानी थे, ये जान ली हूँ।